जिज्जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते हो नौकी पतोहिया, नमस्ते। का बे नौकी पतोहिया, काहे यहाँ आइके बैठी हो? काहे तू नदी किनारवा आइके बैठी हो? ई कुल नाई अच्छा लागत है घर के पतोह के नदी किनारे आइके बैठे के। का भे, कौनो बात होई गे का? कुछ मामला गड़बड़े लागत है हमें। कुछ घर में भा है का? अरे बताई दियो का होई गे, तो हम जाई कुछ समझाई उमझाई। अरे कुछ भी हुए तो पड़ोसी हुए हमार, के जाने हमरे समझाए समझ जाए घर वाले। जब पूरा बतिया समझाइबो तब तो हम समझ पाइब, तब तो समझाइब। बताओ नौकी पतोहिया, बताओ। अरे काव बताई जिज्जी, काव बीता हमरे ऊपर हम ही जानित बा कल्हिया रतिये से। ऐसन कर के तो हम अपने नैहरों में नाई कब्बो देखे रहेन, जितना ससुररिये में आइके देखे के परत बाटे। अच्छा तू ही बताओ, जब मर्दे मोहाए लागे तो का मेहरासा होई गे, मेहरुआसा होई गे? बताओ जिज्जी, तू ही बताओ। का होई गे दादा, का होई गे? काहे मेहरुआसा निहारे लागे? अब जिज्जी, हमरे पास साड़ी दुइये ठू रहा और हमरे डलवा दुइये साड़ी चढ़ा रहा, उहे साड़ी पहिरत रहेन हम। और हमार शादी भी सालों भर नाई भा है, तब हमरे साड़ी नाई रहा। हम बुढ़िया से कहन अपने जाए के कि मैं कत्ती साड़ी ले आओ, हमरे साड़ी नाई पहिरे के है। बुढ़ो से कहन जाए के, जेठनियो से कहन जाए के। अब जब हम बाहरे नाई निकरी था वही, अभी गाँव के पतोहिए हुई, तो हम कहाँ जाई साड़ी धोती कपड़ा लावे? कहूँ मिलतो नाई है कि पहिन ओढ़ ली। जे नाई रहा, तो हमार मर्दा बोलिस कि तोरे सड़िया नाई बाय, और जे तब से ते सबसे कहते हैं कि हमें कत्ती साड़ी ले आओ, हमें कत्ती साड़ी ले आओ। तो ठीक है, रुक जा, हम तहीं कत्ती सड़िया ले आई थे, हम ही ले आई थे जाए के। जब सबसे ते पर पर चिल्लाते रह गए टर टर, तो केउ नाई लाइस, तो हम ही जाई थे ले आई थे। और जाए के ये चुप्पे से साड़ी एक ठो ले आइन, फिर जब आइन, तब ये जब हम पहिरेन तब बताइन कि ये सड़िया हम लेके आए हैं। ओकरे बाद में बहिनी, बुढ़वो मुँह फुलाए लिहिस, बुढ़ियो मुँह फुलाए लिहिस, जेठनियो मुँह फुलाए लिहिस, तुहें काव बताई। आ नंदराम आए रही, उनके यस भक्कुर यस मुँह फूला कि फूले लेकिन नाई है। न ये अब घर के रह गई ही, अपने नैहर में इतना रौब जनावत ही। अरे चलो, तुहें और खुशी होए के चाहे, हमरे भौजाई एक साड़ी नाई रहा तो साड़ी ले आइस, और जब नाई इतना कमाए माए पावत है तो सबके कत्ती नाई लाइन, सिर्फ हम ही कत्ती ले आइन। लेकिन बहिनी कौनो सोचिन नाई। अच्छा तू ही बताओ जिज्जी, जब नाई पहिरे के ओढ़े के रही तब हमार मर्दा नाई लाई तो के लेके आई? और हम एक दाई टर टर चिल्लाबो करेन तब्बो नाई लाइन, तो कौन गलती बा इनके, तू ही बताओ। नाही पतोहा, कौन गलत बा? जब नाई रहा तोहरे पहिरे ओढ़े, तो ले आइन तो कौन गलत करेन? और जाओ छोड़ो बहिनी, जाओ घरे दुआरे, परेशान ना हो, वो सबके घर में ऐसे लाग बाज रहत है। जाओ छोड़ी, अरे छोड़े में कि नाई हुए। दादा रतिया भर हम इतना परेशान होई गए, तुमसे काव कही जीजी, रोवाई भर नाई छूटत है हमरे, और रोई के तो केकरे सामने जाए के रोई। अरे नंदिया जौन ही भैया से अपने कहा थी, हे, होई गए रे मेहरारू गुलाम, होई गए रे मेहरारू गुलाम, अब तो ते अम्मा के हाथ के तर से निकरी गए। अरे ते तो अब अपने मेहररुआ वाली करे लागे, ते मेहररुआसा होई गए, मेहररुआसा। अब बुढ़वा काव कहत है, तोर हिम्मत कैसे भय, ते अलगे लायक साड़ी अपने मेहरारू पकड़ाए दिए? कहाँ से पाए पैसवा और कैसे तोर हिम्मतिया भय बिना हमसे पूछे जाचे? ते हमसे नाय पूछे, तो एक टोक अपने माई से नाय पूछ सकत रहे, हैं? आज ते लायक साड़ी दे दिए, बिहान ते और कुछ लायक दे देबे। कैसे तो हिम्मतिया अपन जुटाए? मेहरारुआसा होई गए हो तो सरऊ नहीं का, हैं? अरे हमरे तू नाय लौते तो का हमरे सब नाय लायक देते कहियो, हैं? और बुढ़िया काव कहती, अरे ई हमरे ना संग कही, ना स्वारथ कही, ना कौनो काम, ना काज, और लायक ते का साड़ी पहिरवइबे, हैं? साड़ी पहिरवइबे? ते कैसे ते सोचे, कैसे कहिया से ते अलगी बिलगा करे लागे रे? बता कैसे करे लागे? अब्बा ये डंडवा से डंडहार दियब, अब्बा इतना मार मारब कि तू सही होई जाबो। रात भर इतना झगड़ा भय, हम का करी, कुछ समझ में नाई आवा। ए बहिनी, बहिनी, पतोहा, ना परेशान होहो, ना टेंशन लियो, ज्यादा ना टेंशन लिए के चाही, जाए दियो, ना ज्यादा सोच विचार करो। अब तबियत तबियत खराब होइ जाए यही नदिया के लगा, तो का करब हम दादा? जिज्जी, ऐसे मना करत है कि जाई मर वर जाई कहूँ, जिए व मन नाई करत है। रोज रोज के हम कचाए गेन एकदम से, हम बहुत परेशान होइ गेन जिज्जी। नाही बहिनी नाही, ऐसे कुल नाही सोचे विचारे चाही, ये कुल गलत हुआ है। कुट्टू पुट्टी केकरे घर में नाही होत है, ये कुल नाही सोचे विचारे चाही, ये सब गलत है। जौन पतोह ये कुल सोचत ही वो बहुत गलत ही, बहुते गलत सोचत ही, नाही सोचे के चाही। अरे ठाट से खाओ पियो रहो आराम से, वही कहीं कहीं जाए दो, ज्यादा गुस्सा और ज्यादा नाही सोच विचार करे के चाही। अरे जिज्जी, गोड़ धरी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो। ललका, तू कब आयु ललका? इहे जिज्जी, गए रहन खेत देखे। दादा रे दादा, अब की दयो लइके जइहें। पूरा खेतवा में पानी भरा है। अब की अनाज पानी खाए बदा लागत है नाई होई। हाँ ललका, सही तो कहा थियो तू। हमहू खेतवे देखे निकरी रहन। और देखा थियो नदी नदात केतना भरी गए दादा, ऊंचाई पहुँच गए। कहो तो तनी भर बैठे के जगह बा, नहीं हो नहीं रहा, पूरा भरा बा नदिया, डम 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 डम। ई कहो दादा, ई कहो, ई नौकी पतोहिया बैठी ही यहाँ, तुहूँ बैठी हुई यहाँ, हम तो देखी नहीं पायन नौकी पतोहिया का। का हाल चाल है हो नौकी पतोहियो? ठीक बा दीदी, ठीक है, जौन कट जात है, आप सबके दुआ बाटे, ठीक है। का भे मुँहा एकदम उदास करे ही, को बात है का? ए बहिनी, पतोह के ऊपर इतना दुख पड़त है, पतोहे जानत ही, हमरे सब नाई जाना जाई। जानत ही बहिनी, अटू धोती साड़ी कती इनके घर में इतना इतना झगड़ा भय कि तोहसे काव कही। बेचारी भाग के घर से आही नदी किनारे बैठी ही। अब आज तक हम ना कब्बो के पतोह गलत रास्ता सिखायन और ना समझायन। हम हमेशा इहे कहन कि बहिनी, अपने घर में बर्दाश्त कइके रहो, चार बात बर्दाश्त कइके रहो, लेकिन तब्बो बुरैया होइ जात है। ई नाते हम नाई जाई थे समझावे। उ तो आज नदी किनरवा मिल गई, तब समझावे लागे, नहीं तो हम कहूँ नाई जाई थे नीक बेकार समझावे, काहे कि नीको समझेबो तो मनैया सोचिए बेकारे समझाए हुई। ए दादा, दादा रे दादा, यतना झगड़ा अट्ठू साड़ी कत्ती। हमरे घर में तो तमाम साड़ी हमार मर्दा लाई दे देत है हमें, लेकिन हमार बुढ़िया बुढ़वा कुछ नाई कहतिन। कहलिन कि चलो उमर समय है पहिराए ओढ़ाओ, तो पहिरावत ओढ़ावत है। उ नाई पहिराए ओढ़ाई तो हम लाई पहिराइब। हाँ बहिनी, कब्बो हमरहू नाई घर में साड़ी धोतिया कत्ती कब्बो बाज, लेकिन यह हमरहू जेठनिया वही मेर के रही। जैसे कौनो चीजिया ले आवत रहिन तो वो मुँह फुलाए लेत रही, वो कहत रही कि हमहू चाही। तो अपने अपने मर्जी से मंगाओ, काहे हमरे के मर्दे मुँह फुलाओ? अपने अपने मर्जी से मंगाए लिया करो जौन तुहें चाही। तो दूसर के मर्दा जब केहू कत्ती कुछ लावत है तो ओहो मनैया मुँह फुलाए लेथिन। काहे बड़की जिज्जी, हमार जेठनिया फुलाइस नाई मुँह? अरे हमरे लाए नी त का फुलाइस नाई? हमें कत्ती लाइन तो उहे कहा है कि अपन नाई देखी है, दूसरे के पहले देखे ली है। का इतना साल होइ गए उनके शादी के, का उनका मर्दा अन्य कत्ती ठू साड़ी नाई लाए हुई, लेकिन कैसे झगड़वा कराए, कैसे फंसाए फंसाए चुगलिया झगड़वा करवावे घरा भर में, कैसे मजवा पई है, कैसे हंसी है, किनराए किनराए जाए जाए। इमे नाई हुई थी देवरान जेठान। अरे सोचे चाहे चलो अम्मा जाए दो, लाइस लाइस कौनो बात नाई है, अगली बार से तोहसे पूछ के लइहैं, जाए दो, झगड़ा ना करो, बाबूजी का चुपवाए लियो। लेकिन नाही, लड़े डारत रही, लड़े डारत रही, जैसे लागत रहा उनके जोगे केहू हइये नाई बाटे। और नंदराम, नंदराम ऐसन ही तो जैसे लागत है कि इन्हीं पूरा घर दुआरवा लिखौना छकाए लिए ही आए के। ऐसी लड़ाई तो हम जीवन में नाई देखे रहन। अब हमसे तो छोड़ा, अपने भाइयों से नाई छोड़त ही लड़े का। तर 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 बाजत रही, एकदम बाजा बनी ही। नंदी नंदा की कुल काम नाई होई, या चुगली फसाओ, या चुगली फसाओ, ई मेर नाई होए चाही। हमरहू नंद ही इतनी सीधी सादी ही कि काव कही तोहसे हो जीजी, बहुत अच्छी हमार कुल नंदिया ही। जाली अपने घर दुआरवा तो हम रोई ला बिलख बिलख के। अरे तोहार नंदिया अच्छी ही, तू खुशनसीब ही हो ललका, और हमहू तो वैसे बदनसीब ही। हमरे तो कुछ छोदरा टांग दियलिन, कुछ ना कुछ पिन्न पात दीहैं। और का नाम है, कौनो चीज नाई बनाइब अच्छा, तो और ओका कहिहैं कि ई और नाई नीक है। तनी भर बिगड़ जाई तो ज्यादा बढ़ाई के चढ़ाई के जइहैं, बुढ़वा बुढ़िया से कहिहैं। और नीको चीजिया कहिहैं बेकार बना बा। छदरा टांगे लिन, पिन्न पा देलिन, तुहें काऊ कही हम। वही जीजी, तोहार तो उमर समय बीत गया, अब तो अपने अपने ठिए हुई गए हुइहैं कुल मिलिन। जाए दो, ये हमें अपने पतोह के टेंशन हुअत है बेचारी के। अब लागित है हम जेठनिए, लेकिन हम इन्हें पतोहा कहिला, हमें अच्छा लागला। ये हमें बड़ी अच्छी लागेली, सीधी साधी बेचारो हई, लेकिन तब्बो नाई मनइये जिए दियत है बेचारो के। हाँ, हमहू कई बड़ी नीक बिटिया लागत ही, अतना काम काज बेचारी करत ही, अतना कुल धरत ही, कुल ऊपर नीचे सल्ली डल्ला करत ही, एक ठो साड़ी खत्ती मारिन बवाल कइ दीन। कैसे लायक खुशी से दइ दिए होतिन कि हले बहिनी तू पहिन लो दू चार ठो, अपन पहिरो ओढ़ो शौक बुझाओ। अभी सदा सुहागन यू बनी रहे तोहार आशीर्वाद, और आगे तोहरे सब जाओ दोनों परानी, तो कैसे आशीर्वाद दिया, कैसे आओ दादा, इतना झगड़ा करी, इतना झगड़ा करी कि घर से भागे मजबूर होइ जात हिन मनइये। काऊ कही तोहसे हो ललका। हे जीजी, जीजी, बड़की जीजी, हम भागी ना हन जीजी। बहुत मना उबत रहा हमार घरा में। कर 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 बुढ़ियो करे रहे, बुढ़ो करे रहे, नंदियो करे रहे, जेठनियो करे रहे। तो कहन लाओ तनी भर नदिया किनरवा जाए बैठ जाई, तनी भर मना आन होइ जाई, तब आई थे, तब सैती थे, माजी थे, धोई थे। बहुत कचाई गए रहन, कुरकुर कुरकुर सुनत सुनत। मार चेहरा उरा पाक गए, मुड़िया उड़िया हमार एकदम कच्चा होइ गए। तुआ हम काव कही हमार जीजी, ई नाते हम चली आए, नाहीं तो हमार महतारी बाप एको समझइबे सिखइबे नाहीं करे हैं कि बहिनी घर दुआर छोड़ के भागो, ई मेर के हम हइये नाहीं। ए पतोहा, पतोहा, तू टेंशन ना लो पतोहा, अब्बे चली त तोहरे खातिर हम तोहरे घर वालेन के समझाइत है। भले दू चार गारी हम्मे दे दिया, हम संतुआ कइ लेब, लेकिन हम तुम्हें इतना दुख में नाहीं देख सकित है। अब्बे चली त तोहरे घर वालेन के समझाइत है। तू परेशान ना रहो हमार पतोहा, चलित है अब्बे। चलो तू कुछ खाए पी लो, आराम करो। अब हम घर वालेन के तोहरे बताइत है, आज उनके सबके कांच निकारित है बाती से। नाहीं मनिहैं तो चार ठो मनई लइ जाब, मनवाइब उन्हें, कैसे नाहीं मनिहैं कि कुल मेर नाहीं करे के चाही, तो एक दूसरे के बहिन बिटिया लाए के सतावे के नाहीं चाही, परेशान नाहीं करे के चाही। जैसे तू एक ठो बिटिया बियहे हो, वैसे केहू और भी बियहे होई। हाँ जीजी, जीजी, ई बतिया तो सही कहू। दमदा माने बिटियावा के, तो जानो दमदा बहुत अच्छा है, दमदा घराले बहुत अच्छा है। और जब मर्दा हमार हम्मे मानत जानत है, तो मर्दा बेकार बा, बेटउआ बेकार बा हमार, हैं? ऐसे करे के चाही। आपन आन तू चीन्हत हियो, दूसरे का आन नाहीं चीन्हत हियो, हमू तो अपने भयन। दमदा माने तो नीक दमदा, बेटउआ माने तो बेटउआ बेकार। इहे कुलन के सबके करे के चाही। बताओ, ई कुल अच्छा आदत हुए? वही हमरहू भौजाई ही, भाई ही, इतना प्यार मोहब्बत बाय सब में, सब इतना मानत जानत है सबके, लेकिन तब्बो ना आँख खुलत है। वही अगली बगली मनई इतना मेहररुअन के मानत जानत है, तब्बो ना आँख खुलत है इनन के। कां कहिया रे सुधरिहैं। जानवर हुआ कुल जानवर, मनई नाई हुआ कुल दादा, कुल जानवर पैदा भा है। हमरे किस्मती में का घास लिखा रहे कुल मिला। हाँ बहिनी, एक एक ठो ऐसे जानवर निकरी जात है। कितना नीक देख के करो तो जानवरवे निकरत है, का कौन मेर के जानवरों से बदतर रहत है, कुल हैवान नाते हैवान। हाँ बहिनी, का करबो, जाए दे होई, छोड़ो हटाओ बात, कहा नाहीं है, लाठी मारे पानी नाहीं फाटत है, जाए दो, बात रात गई, बात गई, जाए दो, जाओ अपन खाओ पियो, माजो धो सैतो, परेशान ना हो, जाओ खाओ, अब आए थे समझाए दी थे।